का करत हऊ छोटका? अरे, ओकरे नातिन कपड़ा धोवत है, ना धोब त ऊ बजे चल रही ही। अरे, तू पागल अहू है, उनका रोज का टाइम होइ जाए, 9 बजे निकल जइहीं चपरासी नहिन, त का करे तू धोवत हऊ? जब निकल जइहीं ना, हम तू उनका खटावा जाए। हाँ दीदी, हमार दिमकिया ही नाहीं काम करत। तहार दिमकिया कहिए काम करत है पगला, तू तो पगलान जात हऊ ना। सोचतू नाहीं रच के का उनकर हम सबे गुलाम अही का? ननियौरे माई पढ़त अहिन, लिखत अहिन, हमरे भतारे के, तोहरे भतारे कमाइए पे ना, केथा पे? उनकर महतारी छोड़ देस लिए एक नैहरे, जबने हमार बिटिया ननियौरे में पढ़ाई, कोचिंग लगवाई दिहिन। अबई तू न जानत होबू, और का? कोचिंग लगवाई दिहिन? हाँ, उ त हमें दीपिका बतावत रहा ना कि कोचिंग करइए उ जाथिन। अच्छा, तउने बूढ़ा ओका खूब पढ़ावत अहिन, देखा। तब हमरे से एक लड़कियन के इतना कदर ना होए। हाँ, त हमहू उनकर मामी लागब, कनवा ऐंठ ऐंठ मारब, चिंता जिन करू। हाँ, सही कहत हऊ दीदी, एक दिन मरतून गिराई के। हाँ, मारब ना, अब हाँ 9 बजे दे, जैसे खसकिन ना, स्कूले में जइहीं दाईगिरी करत हिन ना, त कपड़ा धई दे, जब वहाँ निकल जइहीं खाना पीना लइके, तब उनका चुरुकिए नोच नोच काम करावा जाए। हाँ दीदी, ओसी काम करा करब, खाली बैठी रहथिन माई के सामने। हाँ, सुन, का उनका पता चले का कि के धोएस, कि नाहीं? हाँ, उ त सोचिहीं कि हमार पतोहियन धोइन है, ई का जनही कि उनकर नतिनिया रगरेस नेकुरवा, कि नाहीं? ए दीदी, के जन बताई न दे मारबू त। अरे, बताई देही ना, त ऐसे मार के दतवा तोड़ देबई। हाँ। धमकाउब ना, त ओकर चिंता जिन कराओ। चल, चला। रहत धोवे के, चल हट। देखे, बिटिया हमार छोड़ देहे बा, नतनी के हमरे, उहो का जानी कहाँ डह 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 करत रहत है। बिट्टी रे, ए बिट्टी, हियाँ आओ। जात हई हम स्कूले का सहेज देई, अपन होमवर्क होमवर्क कइ ले, कइ दे रहे खाए पिए अपने मामी के साथे। का भा नानी? बिट्टी, हम जात हई स्कूले, स्कूले में झाड़ू पोछा करे, और तू आऊ ना, अपने मामी के संगे रहू, अच्छे से खाना वाना मांग के खाए लू, और होमवर्क होमवर्क कइ ना आऊ, कइ दे से रहू ना। ठीक बा। चलबू नानी? तो हम? नाही, हम ना जाबे, हम यहीं रहब, पढ़े जाबे। अच्छा ठीक बा, जाए दे। नानी, हमें 10 ठो रुपया दे दे। 10 ठो रुपया लेबू? हाँ, उ कुछ खाए लेबे और फेयर लेवे के बा है। अच्छा ठीक बा, 10 ठो रुपया त छुट्टा नान बिटी के। हला लेहे जा, तू 10 रुपया कापी ले लहो, 10 रुपया कुछ खाए लहो। ठीक बा है। हाँ, ले आओ रे दुल्हनिया टिफिनिया, जल्दी जाई। ला। अम्मा, अम्मा, टिफिन में खाना वाना धई दे, खाई लूँ। का भा अम्मा, जात हू का? हम जाई ना, टाइम होइ गवा बाटे, बिट्टी के हमरे देखो। अच्छा। अच्छे से खिया पिया दू, तैयार कर दू, जाए स्कूले। अरे, इनकर हम खूब बढ़िया से ख्याल रखबई, आखिरकार इनकर मामी है ना। हाँ। कैसन पैसा दे दे हऊ? अरे दुल्हनिया, ओका कापी किताब लेवे के रहा ना, तो और हमरे लगे छुट्टा बा ना, तो हम छुट्टा देई। अरे रह दे, 10-20 रुपये खाए पी ले। इतना मन बड़ अम्मा नाई कही जात है। जाए दे, लड़किया हवई, अब जानत हू, हमरे भरोसे छोड़े हईन, त बिटिया हमार, दामाद हमार, त कुछ तो ओका अच्छे से देखे चाहे ना। हाँ, और का। हमहू सबे उहे इनकर कपड़ा लत्ता वहीं धोए है, और स्कूले के ड्रेस निकार के दे दे, उहो धोई दे, तब पढ़े उढ़े जइहीं, चमकत रही, निक लागे। हाँ, तब का, साफ सफाई से रहा करा। हाँ। देखत है, इतना अच्छा तोहर मामी लोग मानत हिन, इतना अच्छा धोए हैं कपड़ा लत्ता, साफ सुथरा पहिने करा, जुआँ बैठ के हेरवाए लेवा करा दोपहरिया में। एहरो नाचा जिन करा रान्हे परोसे। अरे अम्मा, तू चिंता जिन करे, नहीं कहै के ना परे, हम खुदई इनकर बार बीनी लेब, मतलब ढील बीनी लेब। तब का, तू सबे जानत है कितना सेवा करत हूँ नतनी के हमरे। अबे तोहरे सब भागा नाई है, नहीं एक बार हम सोचे राख लेता ही, भले तोहरे सब के मुँह बोलावर हो जाए। हाँ, और का, हमें से एक अच्छा लागत है। दीदी, वैसे हमार जैसे बिटिया है। और का ना, बिटिया समान थबई किहिन। अरे नंदे के बिटिया हईन, समझा हमार बिटिया हईन। अम्मा, तोहे लेट होत होए, तू जा। चल बे बिट्टी, तहूँ। नहीं, हम ना जाबै। चलते कहन तहूँ घूम आऊँ। अरे, चली। का करे जाबू है? अच्छा चली करे हऊ है, घरे रहबू, पढ़बू लिखबू। चला कापी किताब निकाला, हम सब बताई देई कैसे पढ़ लिख जात है। पोयम वोयम याद कइले, बिहान के जाबू स्कूले, सर जी पूछी का बतौबू कि नाई अम्मा? हाँ, सही कहत हईन। होमवर्क पूछ के अपने मामी से कइलू। और चला तोहे मैगी बनाई देई, खाई ले। ठीक बा। हाँ। यहीं रहू ना, रोओ जिन। हाँ। काहे रोई? हम सब खुदे इतना आदर करबई इनकर। जा मैगी वैगी बने के दे दू तब हमरे नतनी के। मैगी पकौड़ी जवन कहीं तवन खियउबई इन्हई। हाँ, जाई तब? हाँ, जा। इन्हई आग भौरा खियाई देबई, जहर न खियाई देई, निपुर जाई। हे दीदी, तू बैठ जा अगवा। का करे अगवा बैठ जाई? बड़की माई त अगवा बैठी है न। दे हर पैसा। पैसा लेही? काहे कि मामी पैसा ले लू। पैसवा तोहे देब 10 ठे ना, इतना इतना पैसा तू बर्बाद करबू? कुछ खाए के दे दे। खाए के दे दे, वहाँ देब 10 रुपया ना। दिन भर घरे में बकुलियन की नाई खाबू, हमेशा उ बहरवा पैसे खाए बिना आई हऊ। जात हत हमरे भतरई के ले धर रे। दे। हे दीदी हो, ये देखा तोरे कनवा में एक पहिने हइन। हाँ, उहे तउ ना। हे माँ, लिपस्टिक ही काहे लगाइलू है? नानी के हेरइन तब निकार काने में के। निकारा काने में के, बड़ी हइन। पगलाई गई हन, काने में के पहिने हइन है। अरे दीदी। बुतुन्नी भरे खइन, पढ़ाई जाथुक लवंडा देखई। अब हइस का जरूरी लिपस्टिक लगावे के तोहई? कहते नानी कहे रहिन इनकर। नानी कहे रहिन। हे कुल निकारा, ले रे, काने में धर। हाँ। चला, अपन हाउ कपड़वा जौन धरे हाउ, उ के माजे, आ? के माजे उ? का? कपड़वा जौन धरे हाउ छोड़ के। हम सबे माजब का? समझे हाउ है। चला ड्यूटी पे लागब, 3 बजे तोहार नानी अइहीं, हम सब तब से तोहे लई लई आछो आछो ना करबाई। और हे सुना, केतनो मारी गरियाई, और अगर नानी के तोहरे पता चला, तो जौन आगे के दुई दाँत हमेशा देखावत हूँ ना, तोड़ देबई। जाने रहू। चला कपड़ा धोआ चुपचाप, उठा, चला डगरिया। देखू कैसे निकर गई। हाँ दीदी। और सुना, एक्कौ काम करू जिन, पूरा बर्तन निकाल दे, जितना बर्तन बा कुल, जरलका जरलका त पहिले ही मजवावा इनसी, और झाड़ू लगवावा दुआरे, काम करवावा, और इनकरे हाथे मोबाइल नहीं आवई पावई। ठीक बा। नहीं फोन कई देही नानी के, त अपने मम्मी के बम्बई, तो दागी देही जानू। एक काम करा दीदी, मोबाइल तू अपने लगे लेहे रहा। हम पासवर्ड डाल दे है, खोलिन न पाई तो लगई का खाक। हाँ दीदी, सही कहत हो। तोहइन बटन वाली ले हऊ बचाऊ। वो तो हम अपने ब्लाउजिया में लेहे रहा। हाँ, हमेशा लेहे रहू। और सुन, काम फटाफट करवाए ले यार, आज हमार रच के देह पिरात, कचरवाऊ बोसी। ठीक बा। हाँ, जा फटाफट काम करवावा। और भेज दियो तनी हमार कमरिया कचर दे, बड़ा पीरा बा कमरिया में। अब मजा आवत आटई है। ऐसे दुइ चार ठे लड़किया अउर ननद छोड़ देतीन त कितना बढ़िया रहा। नौकर चाकर का सब काम करतेन, हम से कुछ करहिन के न पड़तई। रान परोसी न देख लें। जल्दी जल्दी कराओ, हम देखत अही। चली तब से कमर कस के ओलरी। चला अपन कपड़ा धोवा, धरे हऊ हमें बदे। मामी, तू धोइ ले होत। हाँ मामी, तोहार नौकर हइन का, धोइ देही? खाली तोहे पहिन पहिन दे, धोइ दे तू पहिने। हमार आज लिपस्टिक छू जिन ना लोढ़ो दे, तब मोरा खून देब। कचरा आवत ही। हला ला, इहो धोई ना आवा। मामी, इतना कैसे धोइब हम? हाँ, खाद के देही नाई का तू मामी कैसे खाई? तब तो दे दे भका भक मारबू। आ कुल कपड़ा साफ साफ धोऊ, अबे बर्तनौ माजे के बा, कचार ला त। छोटकी देख, ज्यादा निरमा ना नावाई। हाँ दीदी। इतना निरमा इनकर बाप नाई दे के गबा। थोड़ थोड़ डालू, नाई तो इतना इतना डाल देबू। निरमा फालतू थोड़ी ना पैसा का आवत है। हम कबो कपड़ावा साबुन रगड़ाई। हला ला, इस रगड़ा। रच्ची रच्ची लगाऊ, मजे मजे नाई। हम कबो कपड़ा नाई कचरे में अंदाज नाई मिलत। अच्छा, खाए बदे नाई पूछतू, अंदाज नाई मिलत मामी, हेत्ता लाई खाई लेबू। जल्दी से कचार का बर्तन माजे बा। का हो, निक लागता? ए, नगद लागत होए। मामी कोरी ताकत नाई हो, दुश्मन भई हईं तोहार। और जब संझा कबू घेर लेबू केवाड़ी के लगे ना, तब बताउब तोहई। मजा आवत होए ना? छुनुक छुनुक जवन हर 2 मिनट में चली जाबू चलावन ले। करा, कहाँ से खाबू? और कपड़ा पूरा गन्हवाई ना अबू खेल खेल के। मामी लोगे रगड़ाई रोज, आज रगड़त पता लागे। यही जींसवा धोई ना, खूब बढ़िया के रगड़ू, साबुन लगाई लगाई। और हे धोती है अम्मा के, उहो धोई देहू। अरे तोहरे नानी के ताकत का हऊ? ई इनर हमरे भतारे के है, और ई साड़ी हमार है। खूब बढ़िया के धोऊ रगड़ रगड़ ना। हम जींस न कचार पाई। कैसे न कचार पाउबे जींस, हाँ? दतुलिया इसे तोड़ देब धई के वहाँ। जींस न कचार पाई ही। खात की नाई कह तू पूड़ी सब्जी ना खाई पाउब। इतनी बड़ी बड़ी रहे तब मुँह हम ना लेबू लोढ़वन की नाई। की रे हम आई नहीं ते। ला, इहे कुल धोवा। ए छोटकी, शैम्पू के डब्बा धर घरे में। का दीदी? ई कुल धइया, ले जो। हो बा, हो दा। हाँ, और जा लइ ले। ई कुल धइया बा, पोता थिन। 1 रुपया वाला लिया के दइ देवा करा, पैकेटी वाला। अपन उहे पोतई। हे सुपुनखा, सुपुनखा, ए मंथरा क माई, अउ अगर बताऊ कि कपड़ा हम धोए हई, तब काल जब तहार नानी चली जइहीं स्कूले में झाड़ू पोछा मारे, तब तोहसे हम यही झाड़ू पोछा कराउब ना। आखिर बड़ी होई के तोहू त ननिये के नौकरिये करबू, झड़ुए पोछवत करबू घरे घरे। खूब निक करागरा देखत अही। यहीं बैठी रह, अब जौने केहू आवे झट्ट से हम ले ले हथवा से छोड़ के। मामी, स्कूल के लेट होता। पढ़ लिख के कलेक्टर बनबू का, लेट होता? एमबीबीएस पास कर लेबू, अब वहाँ का चीरब फारब करबू? स्कूल के इनकर लेट होता, जहीं भतार देखई। धोवा, यहीं बैठी है। जौन रान परोसी केहू देखई त कह देब हाथ बटावत रही, नहीं दाग देही बूढ़ा से ना। सबुना कुल रगड़ के चुकाई ना उबू का बहिनी तू? साफ ना होए। साफ ना होए त कवन जरूरी का गंधमावत हुए तना? दिन रात खेलबू लड़कियन के संगे। इहे पहिने तो खजुआए। खजुआए त का भा? हीरोइन हऊ का? ऐश्वर्या राय होइ गई हऊ अब। अब मूरे में झउआ भरे किरही चुआ ताटई। अब कैसन हमरे भतारे से काल कहत रहे रे तई कि दवाई लेहे आया किरहिया के। ये मम्मा मामी के ऊपर चूरू। हे सुन, एहरिया ताक, अगर तई मम्मा से कौनो चीज कहे लिया इन बाजारे से त काटब तोका, जान लेहे। पैसा देत है का? कि तोर नानी पैसा देत है? जल्दी जल्दी का कपड़वा धोबे, बर्तन माजे के बाटे, एक्के कमवा करबे का? जल्दी से कही क्या चलता ही। अब कतौ खेले जिन चली जाए, खूब बढ़िया से रगड़। एक्सपीरियंस करे रहो धीरे धीरे, बड़ी होत है अब बढ़िया, हमेशा के एक नौकर मिलत आटई। खूब रगड़ रगड़ धो बढ़िया से। हमरे सड़िया में ढेर साबुना लगाए ले है, अपने में भले जिन लगाए। हाँ, जींसवा बढ़िया से धोई दे है। चल तई धोत रहू ना, जात ही मैगी बनवाई अपना बिना, जूस पानी बचे तहुक देब। उ त एक बहाना है कि मैगी तोका खियउबई हम। कुल खाई लेब, जौन पनिये बचत लास्ट में गढ़ाई के, उहे तोका पियाई देब चम्मचे चम्मचे। रगड़ के धो। हाँ, इमन खूब साबुन लगाए, बकायदे। जरी पूड़ी रखे हैं मामी, चली खा ले, नहीं त इहो न मिले। कहो, भूख लग गा? कपड़ा धोए भऊ का? नाहीं मामी, थोड़का बाहर है, उ रखे है, अब खा ले तब धोई देबै। हाँ, कपड़वा धोए बदे जांगर चोरावत रहो, अंजाद मिल गया का खाना में इतना इतना ले हऊ? भूख लग रही कि ना ते ज्यादा ले ले हैं। हाँ, भूख तो लाग बा, हौदी तार खाली होई गया। बर्तनवा कब माजबू? खा लेते तब माज देबै। जवन लड़ाऊबू दीदी के बोलाई क्या? हे दीदी, जवान लड़ावत हइन हो। का भ? जवान हमसे लड़ावत हइन, कहत हइन खाई ले तब बर्तन माजब। इनकर त आदत है जुबान लड़ावे के, हमेशा आर बजी रहत हिन। जैसे एकर महतरिया रही वैसे इहो के का एक छितवा खाना दे दे हम खाए भी दे। हम ना दे, अपना ही गैन लाई लीन है। हाँ, यही तो खइही, हमसे खाबे ही ताकई। खाना खाही, काम धंधा करे का? मामी, भूख लाग बा। ढेर भूख लाग बा तोहरे। ले थुथुरे। जरी पूरी। ले, ले थुथुर, आ कर, ले, भर। ढेर तोरे भूख लाग बा ना, भर ले। जरी पूरी न खवाई, कहे पूरी मिलता, रोटी नाहीं देता ही। अब खाई ले दे हैं आराम से। हे? हाँ। बर्तनवा निकारू? हाँ, निकारत ही। धर पहले जो बर्तन माज। हीरोइन भई हैं कपड़ा पहिन पहिन हो। अब उ चुन्नी भरे खाऊ के कहत ह लिपस्टिक लगाई ले। पढ़ई जाथिन तौने पे, पोछ ला। पोछ ले तू कान धोआऊ तो तोहइन से ना, अब बाहर अगरवाऊ। कौनो बात होए झट से मूड़ी तरे कइ लेही। लजाए जाथिन जैसे लागत आटई। खांची भरे के बर्तन धरा बेनकर सवत आए माजे। जाबू? बियाह परब तहार, मूड़ी नीचे कइ बैठी हऊ है। इतना बर्तन बा ये, खाना खात रहे, खाना नाई खाई दीन मामी। इससे अच्छा नानी के संगे चली गई होई तब। का भुनभुनात हू हो? कुछ नहीं मामी। मामी त अपने मोहे जिन करा कद्दा गहे मोहे, जाने? मामी बैठी हैं, पीढ़ा जिन दइ दिहू, पीढ़ा बैठी हैं न पुने। भतारे खिए जाऊ त पीढ़ा बैठू। हे केका बिन छोड़े हउआ सौती बिने अपने? जरा बर्तन हम नाई माज पाई, त अपने घरे नाई माजे रहे। जरी जरी पूड़ी त खूब खाई पावत हू, जरा बर्तन नाई माज पाऊ तू, आ? मारब अइसे न फट से मुँह फाट जाए तोहार। पूड़ी रही तो ओका बिना मस्का बिना नाई कहू ना खाई पउबई। भका भक चापे गऊ। बजैनीवन की नाई खइहीं। अउ माजे बिदा नाई मजात आटई है। फटाफट कुल माजा, जरल का पहिले माजा, छुट्टा छोड़ा, जरल ला। पहिले जरा जरा माजत बताई। इनकर माई छोड़ के चली गई हैं इन परदेस, उड़ारा मारे बिटिये रहत डिस्टर्ब करत ना। 10 जगह भतार पटौतीन त देख लेतई, इही के नाते बिटिये नैहरे में छोड़ दिहिन। उड़नबाज होई अपने। चापत की त भकर भकर चपबू, माजे कैसे छूटत नाई ने आ? तब ते चापे बिना बाऊ करे तोरे भूख लाग रहा कहत रहे न बिट्टी। ए बिट्टी, हाँ। भूख लाग बा ना? हले ले, है ये पुअरवा ऐसे चौप लेते काहे ना? भूख लाग बा ढेर त लइ ले, खाई ले। भुखाई जाथिन झट्ट से, रबड़ लगाई लेही, हमार लइ ले। बिहान के हमरे लड़की लड़कियाँ होई त का होए? हमार रबड़ फबड़ जिन लगाव करा, वहीं अपने नानी से पैसा मांग ले जानू। जुरक्की लगावे के बाता, रोज बदले के बा, जुल्फी संवारे के बा। बढ़िया आइन है। वैसे एका धोउब तबई लगाउब। एकरे भतार गाड़ी के त माट जुआ चुअता। ऐसे लगाई लेबे का के पर जात, हमहू किराए जाबई। एका धोई माज ले तब आपन लगाउब। अब हमार चीज जिन छुआ करा, जानू कि नाई? सुनात नाइन का? आई मामी, काल मारे रहो, पिराता। काल मारे रहे त आत नाई मारत ही? आ? ढेर पिरात तोहई। रात भर सोए नाई। कवन जरूरी लाग रहा सोवई के, रात भर सोऊ नाई? माजा फटाफट। ए दीदी हो। का? अम्मा आवत हईन। अम्मा आवत हईन? और का? ए, ए, बिट्टी, बिट्टी, रहइ दे माजे के। का करे तू बर्तन माजत हू रानी? बर्तन जिन माजा, ई कुल तोहई नाई करइ के। ए, तै जो एका पढ़ाव लिखाव खटिए निकाल ले, उही किताब कापी कुल खोल के पढ़ाव, हम माज लेत ही। ठीक। जा बिटिया, छोड़ा हाथ धो, तार मामी बा माजे ना। तोहउ पगलान हू बर्तन माजइ बिदा। सुनी, जो, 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 पढ़ाव किताब उताब निकरवाई के। बुढ़ियो के ना अबहीं आवइ के रहा, रोज बुढ़िया लेट आवत रही 3-3 बजे, आज का जनी क्या भवा पहिले चली आवत आटई है। रच के 10 मिनट लेट आए होतिन त मजा आइ गया होत, इहउ न। नाही पहुँची आइंदा न से। अब चली हम रगरी, मार नाखून खियाए जाता। एक्खे सौतेलिए बाऊ माजत न। हट, हमहू जरा जरा झूठै माजत ही। बाद में उही मजही छोटका चाहे माजे, चाहे ओ छूटा बा कि नाय बर्तनवा। हाँ, रगरे त बा बढ़िया से। जैसे लागत दांते से खरबोट खरबोट माजे, बढ़िया माजे बा। अब काली से का ना बर्तनवा ही मजवाउब, कपड़वा बल्कि हम धोइ लेवा करब, पहिले इहे मजवाइ लेबई। बुलुक्की जिन चुआवा, ला पढ़ा। रोवत हऊ ना बा दीदी, अउ लतियइहीं। अरे बिटिया, थक गए। अबे का करत हऊ? अबे तक लिखते हऊ सबेरे से, जब से गई है। हाँ, मजे खूब मकराने ही के नाते। कैसन रोवत है तई? उ मम्मी के याद आवत रहा। अरे बिटिया, मम्मी नाहीं न त हम त हई, नानी है तोहार, तोहई इतना मानत हिन मामी लोगे हम, तबो तू रोवत हो। आखिर पापा न कमइहीं त मम्मी के के खियाए? तोहे सब एक पैसा त भेजत हन। अब बाहर आए त हम मोबाइल से बात करवाए देबे। हला ला लड्डू लियाए है, एक स्कूलवा में मिला रहा, ले जो खाई ने आवा, पानी पी ला। हला पकड़ा, केहू देहू जिन खाओ। ए अम्मा, द टिफिनिया धइ दे। सबेरे का करत रहू तू, होमवर्क नाहीं कइ पाऊ है? अरे बिट्टी। खाना उना खाए रहे बिट्टी तई? तीन दाई, तीन दाई खियाए अम्मा नहीं। मैगिये बनाइ के देहे रहू? हाँ, एक पैकेट बनाइ के देहे, कहे मामी और खाबे, तब एक पैकेट और बनाइ के देहे है। करे बिट्टी? खाइ ले, लड़कियाँ हईन। देहे रहीन? हाँ। तब का रोवत हऊ? इतना निक मामी पाए हऊ, दू दू जनी इतना सेवा करत हईन, हम हई, तोहे का यहाँ कमी बे जौन रोवत हऊ? रोवा जिन करा। इन्हें लड्डू जिन खियावा, लड़कियां हैं, शुगर होइ जाए ना, हमेशा मीठा खाथिन। अबे तू गई रहू जौन फ्रिजिया में छेनवा रखे रहू ना, दू ठे नहीं खियाए हैं कि नाई बिट्टी, खाऊ कि नाई? जौन हम बर्तनवा माजत की खियाए रहे, पुअरवा चपाए रहे जौन, खाए रहू ना? हाँ। तब दुई छेना ऊ खाइन, लड्डू खियाए देबू। लड्डू खाबे बिट्टी? नहीं। नहीं। उहे तब ना। काहे के ना खाबू? तोहार खाए के मन नाई ने, डेरात हऊ? नहीं, हम ना खाबे। अरे अम्मा, केथक डेरइहीं, अपने लड़के से ज्यादा जान के मानित हम सबे, कौनो कमी होत बतावा। कुछ कहत हिन बिट्टी हमरे जाए के बाद? नहीं। तब काहे के रोवत हऊ तू, बतावा? मम्मी के याद आवत। अरे मम्मी के याद जिन करा, हम जानत हई ये सब जैसन खियावत होई। दा, अच्छा लड्डू ये हमार बिट्टी खाए, अब हम लड़ खाऊ, काहे के नाही नहीं आवत हो? हम सबे नाई बढ़िया से खियावत है, इतना ही जानता हूँ, बिहान जाए लागू लियाए जाऊ। लियाए जाबे करब अपने साथे। ऐसन बात बता, गजब बोलत हूँ। हमरी जन कोनो कमी हम सबे छोड़ती नाई तब। नाही दुलहिन, अब लड़किया हवे रोवत बाटे, तो ओका समझावे के परबे करे ना। कहे कि नाई मम्मी से तोहे बतिवाई दे दू तीन दइया कहे, कथे नाही, अब ना खेलत रहीन, गई रहीन, खूब खेलिन, तू रहू नाई ने, खूब सबके संगे खेलिन, अबहीं तोहे आवत की देखिन, पढ़ाई बैठ गईन। तब अबहीं कहीं होमवर्क करे बैठू हैं? सबेरे से का करत रहू? समझाई त समझबै नाई करतीन। मामी है, हम सोची तब हमारा बहने हईन, हाथ गोड़ कापे ही बिना बोली तोली त ना, न मारी। बतावा, इतना मास्टर देहे रहन होमवर्क करे के, तोहे कहे रहे खाए पी के पढ़ू। बड़की मामी से पूछ पूछ पढ़ लेवे चाहे ना तोहे। हाँ? अम्मा तू जा खा पिया, आई हम काम कई के, हम पढ़ावत ही। चला ई पढ़ा। प्राकृतिक रूप से पाए जाने वाले अकार्बनिक तत्व अथवा यौगिक को खनिज कहते हैं ना? मन लगाई के पढ़ू, नाहीं तो तोहार माई बाप कहीं कि ननियौरे छोड़े रहे, खाली काम करवाइन, पढ़ाइन लिखाइन नाहीं। ठीक बा। हाँ, अब कुछ टेंशन रहा करे तो हमें बोला करा। हाँ। हाँ, हमें बतावा करा। देखा, भूपर्पटी में प्राकृतिक रूप से पाए जाने वाले, मतलब का का पाए जात हैं, जैसे हीरा होइ गवा, और ओकरे बाद पेंसिलियम जवन नाई रहत, ग्रेफाइट, ऊ होइ गवा, और सोना चांदी होइ गया, लोहा होइ गया, ई कुल भूपर्पटी में पाया जात है। एका सबके खनिज के अंदर आवत है, अंतर्गत में ना। जा मत तू खाना खा, पढ़ावत ही ना। अरे राम हो। वाह रे बेटी वाह, अच्छा भवा बताए नाई तई न। बढ़िया के ऐसे बोले जिन ना, धीरे धीरे तोरे मुँह ताला लगी जाए। खजुआए खजुआए पूरा मुड़वे खनी ने आवत है, ढील पारा बाटे त। ले पढ़ आपन। लड्डू ले लीन भक्का से दिहू एहर नहीं तब बताऊ। भरबू का खड़ाई? पढ़ा अब आपन, दके नहीं पढ़ाए, कलेक्टरिन बनी ही। मान ल पढ़ाई लिखाई दे, मजे का आगे चली जाए, तब नौकरी ओकरी लग जाए, बड़वार कुछ बन जाए, पता लग पुलिस बन जाए, तो गाड़ी पे लात हमरे ही मरी ही पहले। जाए तो का पढ़बू, जा खेली आवा, वैसे तो बहुत पढ़ू कब्बई के दा। जा घूमा खेला, जब ला नानी आई हैं खेल ला, ओकरे बाद अब वहाँ जब कतौ जइही तो जवन कमवा जानतू ना, हमरे घर में पोछा मारे के रहा और कुल समनिया जौन धरा बाटे ना, मेकअप वेकअप करे चीज कुल कपड़ा से पोछ पोछ के पोछा लगाऊ ना। जा खेला अब खूब बढ़िया से जा। कलेक्टरिन बनी पढ़ के माई, इनका पढ़ाई का करबई हम? पढ़ लिख के कन्नी क्या करही, हमरे से करे जब मूंगी के दाल दर रही। बड़की आने नहीं चली पढ़ाई लिखाई। बूढ़ा आई गई नहीं तिनका वहाँ बताए होइत, न छट्ठी के दूध याद दिलाई देइत त बताइही। इनकर महतारी छोड़ के गई उड़त, आव रे बैठता हूँ। हे दीदी, अम्मा के शंका नाई भवा? केथक शंका होए, तोहार दीदी कुलिम फारवट अहिन। पागल अहू का? तोहरी के नहीं घपोच्चा रही का शंका होए? और झटिलवा ऊपर ऊपर लतियावा करा, जवन होए देखा जाए। ओइसे हमइ से एक नरके में जगह न मिले, मुर्गा मछरी चिचोरी थे। त रचकौर बहुत होए भगवान कराही में भुजही, तेल लाल कई के हमइ से कि नाई। हाँ, भैन एक मारत ही, सतावत ही, भल भई से मरे के बाद जवन होए छौका भूजा जाब, उ देखा जाए। जियतबे त काल न, कलह से न रहे देबे नहीं सबके। एक तो बूढ़ा लेट आवत रहिन, तब आई होतिन, तब उ बर्तनवा धोआई गए होत न दीदी। हाँ, तब का ना, जल्दी आई गई, का जनी कैसे बुढ़िया। आज जल्दी छुट्टी भा होए। हे सुन, सब्जी ये कटोरी में धई दे है कि नाई? हाँ, धई दे। हाँ, नहीं तब हाँ दोहरावे तेहरावे लगी ही। मंथरा तो नहीं खनवई नाई दे है, चापई भी दे। अबे हम तो खाए ना, तब से को नहीं लग बैठ गए। हाँ, ले। धई दे, कहि दे अम्मा पूछी ना, कहि दे बिट्टी नाहीं खाएस ना। हाँ। हाँ, ले जो धर। अब खाना पीना उनहू के दे। अब बिहान जइहीं तब उनका बतउबई। ए बिट्टी, हम जात ही। नानी, हमहू चलब। कहाँ तू चलबू बिट्टी? पैसवा कल देहे रहे, जवन ओम्मे से कुछ बचा बा? उ मामी लइ लेहे रहीन। खाए ना रहू? नाही। मामी लेहे हैं छुट्टवा जौन बचा रहा? हाँ, छुट्टा में कुछ ना दे रहन, कुल लइ ले रहीन। चल अच्छा ठीक बा, हम जात ही, रहू कायदे से ना। नानी, एक बात बताई? बतावा। बताओ बिट्टी, का बतावत रहे? अरे, कहाँ कुछ ही बताए, उ काउ कहत रहे बिट्टी, उहे जौन मैगी चुक गई बा? हाँ। अच्छा, अरे अम्मा, मैगी कालेन है दुई पैकेट बनाइ के दइ देहे रहे ना, चुकि गवा, उहे कहत रहे लियावइ बिने। अब पैसवा कैसन कहत हऊ कि हम लइ लेहे रहे पगला, तोहे बिना नाई रखे है, तू कहू मामी बजारे जाऊ तो काने ओने में के लेहे आऊ, तो ओका बिना तू रखवाई देहे रहू ना। अब बोलत नाई हऊ। हाँ। ये जिद्दियान में दुल्हनिया हमरे साथे जाए बिना, जाए देते काहे न? कहो हो? हाँ। जाए दे नानी, हम जाबे स्कूले। हाँ, वही तो, पढ़ाई लिखाई जइहीं अम्मा, पढ़ लिख के कुछ बनबू न का, हमार सब एक नाम न रोशन करबू? अच्छा, अम्मा तोहइन बतावा, बिहान के सब कहे ननियौरे में गई रही, उड़ी खाए, सेहर ओहर गए, बस ना। वही तो हमहू समझावत है कि पढ़ा लिखा, चली जाऊ पढ़ाई, का जाबू हमरे संगे मटा। और अम्मा, तू कोचिंग लगवाए देहे हऊ। ट्यूशन लगवाए है कि जौने सजवक बेलवा एक बेला पढ़ लेवा करे। तब ही भी न कहत ही ना, होमवर्कवउ न भा होए। जब मामी संगे रहू ही ना। हाँ। चला। एका खाना पीना दे के पठाई दू ना। टिफिन सिफिन दे दू, एका सजाए बजाए के पठाई दू। अरे अम्मा, तू चिंता जिन करा, खूब अच्छे से ख्याल रखब। ठीक बा, हम जात है स्कूले। हमें तो लागत है कुछ गड़बड़, शंका लागत है। हमार नतिनिया कुछ बतावे जात रही, ई दौड़ के काहे का आई रोक लिहेस, लप्प से ओकर मुँह नहीं बंद कर दिहेस। जाए दे, अब एक से पता लगाए बाद में। जात रहू पोल खोलाई नानी के आगे, नानी नानी भई है उहे बड़की। नानी के पी ले तू काहे न, केतना दिन नानी कामे अइहीं। नानी तोहार रोज ड्यूटी चली जाथिन, रही त मम्मी दुनौ। ए छोटकी। हाँ दीदी। पीठी के बगल ओलर आव। ओलर चल, ओइसी ओइसी आव। हाँ, ओलर। पीठी के बगल ओलर जो। उठा हो, उठा। हटा। कचरा, ताकत का हऊ? बड़ी आऊ है। कचरा, खूब निक के पीठ दबावा दुनौ जनी के। हमार गोड़ गंदा बा है। गोड़ गंदा बा? हथवा त नाई टूटी बा? कि हथवा लूल होइ गया बा? हथवा से दबाओ। आह, क्या मजा आ रहा है कोमल कोमल हाथ से दबवाने में। आई तनी जोर लगाओ, खाए नाई है का? खात की तो जैसे नादे लगी जात है, 17 पूड़ी खात है। कहाँ खाए दे रहू? अब बोलबू ना त ऐसे मार थुथुनवई फोरब। निचवा चली जाबू का? अब हाँ छोड़ब जोर से तब। छोटकी के दबाए जा बिचवा बिचवा में, ओलरी बेचारी। उहाँ तक हम ना पहुँच पाई। चढ़ जो बीचे में, एक हाथ ओहर मार, एक हाथ एहर। जबान कैसे चलावत हिन छोटकी? हाँ दीदी, देखत नाई हऊ। आहा, छोटकी मजा आवता? हाँ, का हमार दबावत हिन जौन हमें मजा आए। तोर नाई दबावत हिन, उहुक दबाव रे। कैसे दबाई? ऐसे दबाओ। हाँ, अब मजा आवत छोटका। दीदी, कितना बढ़िया दबावत है। हमें तो गजब लागता। ए बिट्टी, आई चढ़ के कचर देते ना। हमार गोड़ गंदा बा है। अरे गंदा बा चले, कचर दे चढ़ के, चल। कैसे खड़ी होई, गिर जाबे। अच्छा चल, हथवा से खमच तब। मजा आवत आटई। ए छोटका, तू जा यार, तोहार काम ना, जब तोहे नाय दबावत आटई, तू झूठा ही बैठी हऊ। दीदी, ओलरवाई दिउ तब त। हमार सड़िये छोड़ा, हम जात ही। जो बर्तन उर्तन निकाल दे, अब हम मजवाई थेंसी। ठीक बा। हाँ, आज बूढ़ा संझा लई ही, आज लेट आई ही। मजा आवत आटई। ए बिट्टी, वहीं पार चली जो, तब दबाओ ये हर मुँह कई के। हाँ, ये हुई न बात। कचरो, आ दम लगाई के। ए, ते तनो जिन दम लगाई दे, रीढ़ी खड्डी सरकाई दे जानू। अरे वाह, गोड़वा तक जो बिट्टी, गोड़वा में ढेर ज्यादा होथा बाटई। हाँ, एक आध दिन लतवा लाए तो ओका दर्री, तब गोड़वा के दर्दवा ठीक होइ जातई। मजे के दिन से लतवा नाई खाता है तैने। रुक त, रुक 1 मिनट, बैठे दे त। एहर आ, खाए नाई है का रे 2 दिन से? खात त है हमरी जान रोज हेतना हेतना। दिनम भले हम सबे भूजी, रतिये त तोर नानी आवत हिन, एतना एतना चपावत हिन। और जब पूछत हिन तोर नानी के बिट्टी और रोटी लेबे, काहे नहियउते नाई रे? कहबे, "हाँ नानी, हाँ, पोत पोत हमार से एक हाथ पिराई लागत है, और तू और नानी मंगाए जाबू, मंगाए जाबू।" इने कहबू मना कइ दे, अब रोटी ना खाबई। आजुस तोहर नानी पूछी ना, "बिट्टी कई रोटी लेबू?" एक रोटी के अलावा जिन खाऊ ना। उहाँ हमार से पोत पोत बेलना घसा गया, हाथ खियाई जाता, और चार पाँच रोटी बित्ती भरे खाऊ रगड़ देबू। चला हा ऊपर ही ढोए के लियावा हो वहीं से, जा, हवा तसला लइ ले। जा बिट्टी जा, ढोए लियावा। आ तोय हल्का हल्का काम कराउब। काहे कि एक चाहे जब बुढ़िया आइ जात है, पता पाइ जाए तो होइ गवा। लइ ले तसला, लइके जा ऐसी ऐसी। ए छोटकी, हाँ, फटाफट जा, खाई खोई। दीदी। कितना मजा आवत आटइ ने। हाँ, तोहे त मजा आवत, जाने हम मिजवाए है का? अच्छा, तोहे नाय मजा आवत का? हमार तोहर कमवा त बाँट लेत आटइ उ, नहीं त कहा हरक देई, अकेले गाँड़ घिस्से। नहीं दीदी, मजा त हमहू का आई, हल्का हल्का दबाए से नहीं, जैसे बहुत हाँ, मजा त तोहे अउबई करे। जवन सुख लेत हऊ दिन अउर रात, एक काम नाई करत हऊ, कुल उहई रगड़त आटइ है। ओइसे भी संगे संगे खाना बनवाइत है ने। सही करत हू, बनवबू न, फॉर्मालिटी न निभउबू, बुढ़िया देख ले, पता न पाई जाए का। हाँ, तो बुढ़ी पता पाई जाए ना, तो हम से खूब खूने। हाँ, चला चाहे दे, बतियात रहा, ऐसे ही हमसे अच्छा लागत हमें तोसी बतियाई में। अच्छा दीदी, अगर बुढ़िया आई जाए, जब तोका देख ले मारत की, तब का करे? शुभ शुभ बोल रे। एक त तै जवन बोलत है, तोरे जीभी पे तिल बस सहिए होत है। तै कौनो ऐसन बात जिन बोला कर, जैसे हमार नुकसान होइ जाए। ओठे पे तिल बा, जवन बोल दे तू बिखई होत है। अउ आज पक्का मारा बूढ़ा खाते हम। ई कुल बात तू अपने मुँहे जिन निकाला करा छोटका। जौने तू कहि देत हू, वही सही होइ जात है। पगला नहीं तो जो चाय बनाऊ एक कप, मूड फ्रेश होई। ठीक बा, बने के लिए आवत है। हाँ, माई नहीं ते। एक त काली जुबान कहे, जवन चीज कही भर दे। कहि देहेस हमरे लड़किया होता ही नाई ने, छिनारी के एक लड़किया होइ जाए। अउ अपनौ नाई ने खोवाई ले एक खे। भरत तहिन उपरी ने मजा आवत आटे भरई। इनका त ऐसे खटावे जौने अब इनकर मम्मी बम्बई से आवे ने, इन्हें लिया के चली जाइए, छोड़बई न करे। भरा भरा, ऊपरा लाद ले मजे के। एक्कई दाई माजे नहीं, 52 दाई उही घूमबू। का रे बिट्टी? का? कैसन उपरी सुपरी ढोवत हऊ? तू त आई हऊ पढ़ई लिखई न ननियौरी में। मामी हमार काम करवावत हिन, बर्तन मजवावत हिन। कल खाना नाई खाए रहे दोपहरे, आजो नाई खाए है खाना। खाना नाई देती नी? हाँ, खाना खाए जाबे छोड़ लेई ही। हाँ, मम्मिया बड़ी खराब बाटी। हाँ, दुन्नु जनी मारत हिन, बर्तन मजवावत हिन, कपड़ा कचरवावत हिन। बतावा, तो तू अपने घरे दुआरे रही हो, तू का करे इहाँ आऊ ननियौरे में? पढ़े बिदा मम्मी हमार छोड़ दिहिन। और नानी कहाँ बाटी? ओ स्कूले गई हैं। स्कूले गई हैं। हाँ। और तोहई खटावत हैं ने सभी। हाँ, और नानी के सामने कहीं बहुत मानित है। अच्छे, कहीं के बहुत मानित है बिटिया के। हाँ। बतावा। चला बिटिया, हम खाना पीना तोहई देबई। नहीं, अब जान जाई तो मरबो करही मामी। मामी तोहार ना जनही, चला करा हमरी ओरी खाई आवा करा। अब तोहरे नानी से कुल बताउब हम, जौन जौन तोहार सासत करत हइन। जाए दे नानी, तू चली जी, नहीं तो कहीं का करत हइन 10 घंटा। हम जात ही। जात हऊ? बतावा, इतना सासत करत हइन, लियाई के आई हइन। ननियौरे पढ़े लिखे बदे बोलाए हइन। पढ़े लिखे बदे बोलाए हइन, न खाना दे, न पीना दे बिटिया के। और वो गई हइन मदरसा पढ़े, मदरसा पढ़ावे पढ़े गई हइन। चला हम उनके नानी से हम बताइत है ना। अरे टिफिनिया तो हम घरे भुलाइ गए। नतिनिया के चक्कर में ना हमार दिमकवा खराब होइ गया अब एकदम। टिफिन तो हम घरे भुलाइ गए, अब का खाब दोपहर स्कूले में? जाई लेहे आई का? हेलो, हाँ मम्मी। मम्मी, मम्मी, बतिवा जाई का मम्मी से? बड़ी मैगरात रहू, चली गई हो तू मम्मी के लइके अपने, छोड़ त दिहिन तोहईं बूढ़ा के भरोसे। आई हन हमरे साथ ओइसे ही गरीबी में आटा गीला करई। ओइसे एक तो हम सबे गरीब है, ऊपर से चली आई हन। ऐसे थुथुनवा मना का तो फोड़ देई इनकर। काउ बतियाते रे, काउ बतियाते अपने मम्मी से? हाँ बताओ, काउ बतियाते दगते कि मामी मारत हिन? यही बोलते ना? ऐसे काल कहत हइन, एके बात बताई, एके बात बताई ही ये। बूढ़ा जात रही त अजुओ कहत हइन है कि एके बात बताई नानी। काउ बतिया बताऊ ते बताओ, आई न होई त बझाई देते हमका। आज तोका मारब, आज तोका बल भर मारब, रह जो। ए छोटकी, बांस लियाओ। तोका बताइत है, का रे? काउ कहइ जात रहे त यहाँ बोल, का कहइ जात रहे? बोल, बोलबे? आ? बोल, का कहइ जात रहे? बोलते काहे न? अब नाई बोलात आटइ है, काउ मम्मी से बतियाते? बोल, बोल, बोल। आ? अरे, अरे, हे, का हो भाई? हाँ? हम मारे त हमरे लड़के के मारत तू। बाप रे बाप, त भाई मदन हमार बिटिया रोतइ रही है। बताओ तू ना, तू हमें नागिन भई रहत हो। चुपचाप सहे जात हइन। उ तो हमार टिफिन न छूटा होता त हम अउबो न करित घरे। ये सब के के मारत रे, बताओ? ओनहु मारत हिन, एनहु। बर्तन मजवावत हिन, कपड़ा कचरवावत हिन, खाना नाई देतिन। तोरे सबको शरम नाई लागत, नान के लड़के के मारत हो? ऐसे करित हो? हाँ। सही सही बताओ, कुल बताओ। ए बिट्टी, अबे तोका देख खाना देहे है ना? नाही, खाना पीना नाही दिहिन नानी। बतावा, इनके सबको लाज नाही लागता। हमरे नान के लड़किया के सतावत हद गइन है। इतना दिन से तबे झुरान जाता। सुना पहिले, रोज मारत हिन, रोज मारत जइही, गरियावत जइही, ओके खनवा न देही, उपरी भरवइही, लकड़ी भरवइही। तू चली जाओ पुजावई। पुजावई चली आए, पुजावई आए है। पुजावई तू तो इतना दिन ना बताऊ हमई। नहीं त इनका से खबर लेइत न हम। देखत रहे रोज, रोज देखत रहे, लेकिन हम कहा अब काउ बताई। कहिया देखे रहू, काउ कहि देहे हई? मारत नाई रहू। झूठ जिन बोलू बुढ़ाई दैया। मारत रहू, गरियावत रहू, खाना ना पेट भर के धरे दे। करे हम मारत रहे? हाँ। नहीं दीदी, खाना वाना देत रहू तो। हाँ, उपरी भरवावत रहू। ओ मारत नाई रहे न, उनके संगे संगे मिली रहीन। ए बिट्टी, सही बोल रे, का करे झूठ बोलत है? बोलत का, इतनी बड़ी दूध पियत का? नान के लड़किया बा, वो झूठ बोलत है, त हमार नतिनियो झूठ बोलत का? तोहरा सबके लाज नाई लागत? अरे ना, कइ लिया आई हऊ बहिन, ओके काहे के ना लिया आई, अपने भरोसे लिया आई है कि नन के भरोसे? ए बिट्टी, सही सही बताओ, बचा ले, तोका बाद में टाफी देबै जाने। हम कहाँ मारे रहे तोका? कहत हन बिट्टी? कहत हन कि सही सही बताओ, बचाई ला, हम तोहे बाद में टाफी देबै। नहीं त सही सही बोल, हम तोका लिया के चलब अपने साथे, लिया के आउब घरे। इन्हन के भरोसे न रखब अब। कहत रहन कि नानी के संगे जब संझा के खाना खाए बैठत हो त एक रोटी मांगा करे। पाँच छह रोटी खात हो। इनके सब ऐसे कब कहे है? कहे रहू हो। अपने महतरिये पे गई हऊ, जैसे उ आग लगाई लगाई गई हो, वैसे तोहू आग लगावत हऊ। एक जनी और चूल्हा फोरे चली आई। हाँ, ई बतिया त हमहू सुने है। तू खूब सुन ले तू। तोहार त काम है अड़ोसे पड़ोसे में आग लगावे के। अरे बहिन, ई हे देखा, दबवावत रहिन। अरे मोरे कचरवावत रहिन, कहत रहिन, "बिट्टी और कचर, और कचर।" तो कहे, "नानी तोहार आवे त एक्कै रोटी मांगा।" कहे, "कैसन चार पाँच ठे मांगा थी?" देखत हूँ, उपरी ढोवावत आहिन, कपड़ा धोवावत आहिन, बर्तन माजत आहिन। अब हमरे आए तबे हम कहे ना कि जात है बिट्टी स्कूले ही रोज नंघाई, ओकर जबनिये काट लें दौड़ के। तब का? और लड्डू दे रहा, उहो नाई खाए दिन, पैसा ले ले रहीन। कहथन, "तू लड्डू खाबू महारानी भैया हो?" देखो, तब बतावा। ऐसन मामी होती? मामी होती। अरे देख लिहू, इनके सबके तन तन किरौना परे। जौने हाथे गोड़े मारे होइही ना, गोड़ पकड़ ले। हाँ, भैने के मारे नहीं चाही। अब ये ते इतनी बड़ी होइ गई, नहीं तो जानत है बाहर खाल है। और का? इहो नहीं बताए से, इहो नहीं बताए से। तब का? घूंग भाई बैठे, वही साथे साथे इहो बर्बाद भाई बैठे। बौरान है इनो नहू। देखा कैसे मटक के गई हैं। मटक के गई। ए छोटका, खसक लिहू हमई छोड़ के। नहीं, उनका एक देह चली गई, तू दूध पाबू तब ठंडा बुलागत। मरसू काहे न मुँह गोप्पा ऐसा है ना, हाँ? और इनका तो ऐसे मारे ना, न तनिक हमरे खाए के ना देत है ना बिट्टी तू। आजू से इनके लगे रहू जिन, तू हमरे लगे रहू। नाई ले तुन पेटवा में फिर सवाई दू। पेटवा में नवाए ना। तोहरे भरोसे बोलाए है क्या? जितना बिटियन के गदेलन के मानत हो, इतना हमार होइ जाए, न मानबू? नातिन है वही। नातिन है। तबे तो भगवान देता ही नहीं देता ही है। नहीं है। इतनी मोट के हईन। हाँ, मोटानी आवत है, बेटवा बिटिया का। जा बिट्टी, तू खेला। आग लगाइन दे हऊ, जा, जा खेला। जा, जा, ले खा। खेलबै करी, और का करी? ओतय आग लगाई चली गईन। खा ले बिट्टी जे खाना। कहाँ खनवई बा? सुनो, खनवा ना। खनवा जर गया हमरे घर में, खनवा ना आइबे। खियाए तब दू तीन दइया। हाँ। अच्छा चीज ना बताई जौन जौन करी थे। जरत रहे खाना, फूक फूक के हाथे से खियाई था अपने, उ कुल ना बताई। अरे, उ तो जितना खियावत होबू, उ तो हम जानत ही ने। इतना कुल कई देई था, हमें गरियावत रही, एक हाथ मारिन दे तो का भवा? हाँ, गरियाए, उ कभऊ मुँहे से बोलवाइए ने। तबई ओकरे सामने इनके बैठा के पूछी ने, ऐसे रहा तो गूंग भई रहा ऐसे। हाँ। तबई हमरे शक लगत रहा। हमार मोबाइल लेके अंड बंड कुल वीडियो देखत रहीन, दूसरे के फोन लगावत रहीन, तब मार दे तो का भवा? दूसरे के फोन हमार बिटिया लगउबे न करे, तै झूठ बोलत है। नंबर देखाओ, कौने भतारे के लगाए बा तोरे भाई बापे के? खाए खाए मोटाए मोटाए कछरी भई हईन, ओसे कुल काम करवावत हईन। ये देख, भैनी भैना के मारे के नाई, मारे गरियावे के नाई। अब मरबू गरियउबू न, त बेटवा बिटिया आँखी देखे के न पउबू। तबे तो होते नहीं है न। भैनी भैना के मारे ने चाहे, और भैनी भैना खियावे, पहिरावे, ओढ़ावे, नहवावे, धोवावे, कुल करे, सेवा कई जात है। ऐसे जिन कहा अम्मा कि लड़किया बच्चा ना होए। ले, कहीं न जाए, यही कुल मनई के है। अरे, जब दूसरे के बिटिया बेटवा के इतना अपमान करबो, तो तू का करे आँखी देखे के पउबो? भैने है न, भैने केहू के मारत है कबहूँ? अच्छा अम्मा, जाए दे, गलती होई गे हमसे, माफ कई दे पतोह समझ के। हाँ, तो गलती होई गे, माफ कई दे जात है, लेकिन ऐसन काम कबहूँ जिन किहू। अरे, अब इन्हन के भरोसे हम छोड़बे न करब अम्मा, तू चुप रहा। हाँ। हे बिट्टी, इहाँ आव, बैठे। हे बिट्टी, माफ कई दे रे अपने मामी के, गलती होई गे हमसे जाने। का करबे केहू मामी हमरे संगे, हम माफ कई दे। अरे बिटिया, तोहरे संगे इतना कुल कई नाय, मारे गरियाए, झोटा नोच नोच तोहे पुअरा तक खियाए दे, खाना नाय दे, छोड़ ले। अबे तोहरे संगे कुछ करे नाय, हमें माफ कई दू रानी। हम चार जनमों में कुछ भी कई न होबे, तबहु न पटे जवन तोहरे संगे हम करे हैं। अब तोहे हम न पढ़ाउब लिखाउब, अपने खर्चा से बड़ी करब, और हम न अपने गलती के पश्चाताप करत है बिटिया, माफ कई दे। हाँ, माफ कई दे। देखत हो, शर्म नाहीं आवत नान के लड़के तोहे इतना सताए के बाद भी उ कहत है कि हाँ, माफ कई दे। उ कितनी समझदार बा। तोहई सबके तो चिरुआ भरे पानी में नेकुरा दरेर के मर जाए चाहे कि भाईने के ऐसन किहू है। पुअरा बतावा खियाई दीहू। पुअरा खियावत है, वही तोहई खा ले हो तू। कुल काम ओसे करवावत है, ये सभी महारानी के सोई है। महारानी। दू दू जनी है। दुनो जनी दबवावत दबवावत है गोड़। वो सोई रही, वो हम वहीं से देखत है। अरे अम्मा, चुप रह तू, अब तक गलती मान ले है ना। मान ले गलती ते, लेकिन ऐसन काम कभऊ जिन किहू। नाही, आजुक बाद कभऊ न करब ऐसन। भैनी भैना है, भैनी भैना के मनई जूठे से, हाथे से मारत नाई, गरियावत नाई। भैनी भैना है, तनी सोचा करे। जात हई अम्मा, खाना नाइन, ओका कुछ बनाई के हम दई देब बिट्टी के ना, खाई ले तो हम खाई लेहू। आजुक बाद ऐसन न करब कुछ हम। बतावा बहिन, इतना मारत रहिन, गरियावत तौने भी पढ़ लिख के आई हत गइन, इहे बुद्धि बन के सबके। इतना मारे, गरियावे, कुल करत रहिन। हम वही अपने दुआरवा से देखी, चिल्लाई बड़े जोर जोर। कहो, ओथा पूड़ी खियावत रहिन, जरी पूड़ी खियावत रहिन। तबो तो मैं नाहीं बताऊ, आए गए कौ दाइए। का करी बहिन, अब झगड़ा करो तो आज गए है, पूछे है कुल बिटिया ऊपरी भरत रही। तब पूछे है तो हम कहा रही जे तोहरे नानी से बताई थे हम। वो तो हम टिफिन छूट गया रहा हमार, यहाँ के नाते हम लौट के आए हैं, देख ले आँख के सामने। हाँ। नहीं तो हम चली गई होई ताई 4-5 बजे, तो का हमें मालूम पड़त? वो आई गए, वो देख लिहू, हमहू आई गए तोहरे लगा, नहीं का करे आई थी। ऐसन तो मामी मामा हन, फूक दे जर जाए। हमार बिटिया दामाद हमरे भरोसे छोड़े हन ओके, तो हम देखब ना। और का? चला अपन काम करा, जाए दे। हाँ, जा। इनका सबे का, इनके भरोसे थोड़ो छोड़ब। ख्याल किहू बिटिया के। अब इनके सब भरोसे रहबे न करब, हम अपन देख लेब खुदे।